एम्बुलेंस का फोन करे हो? हाँ, करे हन तो भैया, चलो। भाई जयराम। ए राम, और दोस्त, का हाल है? का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। अपन बताओ सब। कहाँ घूमत हो ठंडी में यहाँ? ठंडी में घूमी तो जैकेट वैकेट नहीं है। वाह, जैकेट कितना बढ़िया है, कत्ते का ले, मफलर बढ़िया है। अरे, आज ही कत्ते का 800-900 रुपये जैकेट को ज्यादा के है। रुपया पर कुछ धरे हो? रुपया तो रुपया कमते है यार, जब 10, 20, 50 हजार रुपया मैंने कहा है। हाँ, तो लाओ तू, हमहू दे दे तू रुपया उपया, कुछ जैकेट वैकेट ले। अरे यार, रवि भाई, आज रुपया तो नहीं है। हाँ। तब? तो ऐसे तू अमीर बनत हो, जब 100-200 ना, अब कोनो गर्ज लाग जाए, काम लाग जाए वैसे। आज खाली 500 रुपया हमरे पास है। तो दे दे तू 500। अरे यार, 200 रुपया के बस सामान लावे के है हमने। तो हटाओ यार, ये सब बात छोड़ो। वाओ, न्यू फोन कतरी बढ़िया है यार। सेट, वाह, HD iPhone 13 max pro. कतने के लाए हो? ये कत्ते का, 80 हजार के खाली है। 80, 1,30,000 वाली हो भाई वो। नहीं यार, 80 हजार के लाए हैं ना। छूट पर लाए हो? हमें सब छूट मिल जात है ना। तो अमीर आदमी सब छूट वूट तो है तो। वाह, तीन देखी या लगे मोह यार, खेल का मरिगा, एक ठो मरा अभी, एक बचा है। चलो, गो टहरा घूम जाए यार। चलो। तो ठंडी में काटो से, ये 1-2 महीना बीत जाए, ठंडी बीत जाए, तो जैकेट ले देबे, ठीक? ये कौन दोस्ती हो यार, ठंडी के बाद जैकेट ले दे हो? अरे यार, तो फिर रुपया हमरे पास है नहीं, खत्म हो गया है ना। ले देते यार, ठंडी में जाड़े में मजे थे रात भर। ले देबे यार, सब बात छोड़ो, चलो टहरा घूमा जाए उधर। अब यहाँ ना चला जाए, यहाँ बढ़िया रोड ना है, अब आगो वहाँ नहीं चला जी, यहाँ चला जी यार, बहुत मस्त मस्त है जगह है। हाँ भाई, ले दे यार, ठंडी में जैकेट वैकेट है ना, रुपया काम वाम कहूँ लगे ले देबे यार, हम रुपया कमते हैं यार। ले देबे, जब तक जोन कहे तो ले देबे। हाँ, तब चला जाए यार, चलो बड़ा। अरे भाई, दुकान उकान इसे बढ़िया चलत है। तब दुकान बहुत बढ़िया चलत है, रुपया कमते है, दुकान चले चाहे ना चले, बहुत रुपया है, रुपया टेंशन ना। सुना रहा तोहरे यहाँ डेहरा भर फुल। डेहरा ना, हमरे रुपया वैसे पड़ा रहत है यार, अब यार टाड़ी को पानी 10-10, 20 हजार के तो गड्डी पड़ी रहत है। तोहरे यहाँ सुना रहा चोरी हो गया, डेहरा एक फुल रुपया। हाँ, वाले घर में कि हियाँ, नहीं, कि वो प्लांटो वाले कुल रुपया कुल रखा है। हाँ। खाली ही रुपया रखा है। प्लांटो पे चोरी भा है। पकड़ ले चाहे चोरवा के बनाई मत, लेकिन ये तोहरे में दिखाई नहीं। ले जाए दो यार, इतना रुपया सब आवा जावा करता है, खाए पिए दे उनका। ओ भाई, वो देखो। का हो? वह कोनो परा है। तो देखी, चलो, चलो, चलो। ये परा है, यही हुआ है। परा है? हाँ। तो देखी, तो देखी। देखी, जानवन है, तो अस्पताल ले चली। देखी हाथ वाथ। भाई, हाँ? मुकेश भाई, हाँ। अभी के हम जान है लावत ही, बिरवा से गिरा है वहाँ से। चुप रहा यार, पहले के सब पैसा निकालो। अरे, यही बड़े आदमी हो यार। रुका यार, तुम्हें का है? पैसा निकालो। ये का करत हो यार? गरीब आदमी कैसे तू लूट लूट के रुपया बटोरत हो? तो कुछ जान पावत हो? अब तक 10-20 हजार के बिकाई। देखो, वो बेहोश गिरा है बेचारा, बेहोश होके अस्पताल में ले तो ओकर पर्स मोबाइल। है तो यार। भाई नहीं, ये मोबाइल पर्स दियो, हम जाई तो दवाई करे, पर्स में देखी तो रुपया का है। अच्छा, तू ना जान पावत हो यार। नहीं। चलो, बेचा जी का 10-10 हजार ले ले जी, तो हम यही बड़ा आदमी हो, मैं 10-10 हजार रुपया ले नहीं मरी थे। तुमका पता है कुछ? ठंडे में ऐसे मरी थे, वैसे ना है। अगर 10 हजार रुपया हमरे पास है, गरीब बेचारा मर जी तो इनका कौन हो रही जी, घर के का चली? उनका मरे दो, साथ गरीब बहुत रोज मरत है, ठीक है? चलो। नहीं के मोबाइल पर्स दियो। नहीं यार, फिर तो चलो हमें हम बता दे कि मुकेश भाई है। इनका पूरा बता दे, बिका लेके जीवा अस्पताल, हम रुपया लगइबे। ये साहस गरीब रोज मरत है, चलो, तब बेच के पैसा हो, ठीक है? हमने और बड़ी धन बढ़ी, तो पता है, चलो। धन, ये अमीर बने हो, टहरा था हो। अमीर रहा, गरीब हो, तू मानो, हमार बात मानो, सुखी तू रही। हाथ छोड़ो, हाथ छोड़ो। बे, चलो। चलो ना। हम इनका अस्पताल ले जाओ, बताइबे तू इनका। बेचारा चटाई का तो ठंडी में गिरा है। इनमें कहिए तो आज के बाद हमार तो दोस्ती खत्म हो जी, के बारे में बची हो तो। खत्म होई तो खत्म होई जी, लेकिन ये इतना ऊंचे गिरा बेचारा बेहोश था, कुछ देर के बाद इनके जान चली जी, के घर वाले भूखन मरी है। जा दो, हमार सबके कमा लेके, हमार लोग के का जाते हैं, लेकिन मोबाइल के पर्स दियो। नहीं, हम नहीं बताइबे तू का। ना बताओ। चलो यार। हाथ छोड़ो, हाथ छोड़ो। हाथ नहीं, चलो। अमीर हो अपने भरे का हो। चलो, चलो, हाथ कहीं तो छोड़ दो। चलो यार। हाथ छोड़ो। नहीं यार, चलो, चलो, हम बेच के तुका आधा पैसा तुम्हें देबे। ना दीबे, छोड़ा हाथ। रुको। अब हमरे घरे जल्दी से ती आओ, हाँ, ठीक है? हाँ। एका बेच के आधा आधा पैसा ले ले। ठीक, ठीक, ले ले। ठीक है? हम जाई थे, हम जाई दे यार। हाँ, जाओ, तू घरे जाओ अपने। हाँ, जाई। हमहू जाई थे, हाँ? जाओ। बताओ मुकेश भाई, इतना अमीर बनत है, रुपये उपये रखे तो हो जाई। बड़का अमीर बनत ही, दीदी बनत ही, इंसानियत नाम का कुछ चीज है ये ना आजकल जमाने में। बताओ, अतरा गरीब बेचारा हुआ, अतरे ऊंचे से गिरा, ठंडी में मर जी, कुछ अभी जान है क्या? है भी जान। भाई, इठी आओ कोई भाई। चिल्लात है कोई है भाई ना हम। भैया, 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 ये देखो, तू क्या जाना था, तोहरे गाँव में रहता अरे है। हाँ, ये हमारे गाँव में रहता है, सत्तमा, हाँ। से ऊंचे से गिरा है, ऊंचे से चटाई का है। अरे। मोबाइल पर से पकड़ो, एक जना आए रहे, लिए जात रहे। अरे, उनका चलो अस्पताल लेके चलो। ले चला आता। ना पुलिस ना सुने। अच्छा। का हो? चलो, ले चलो। एम्बुलेंस के फोन करे हो? हाँ, करे हन तो भैया। चलो।